वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। का हो जुगनू भाई? अब तो आदतिया छोड़ देता, लड़का सयान होइए बाटेन। मर्दवा, लड़का सयान होइए, तेकर का मतलब है अपन हम धंधा छोड़ देई? अरे मर्दवा, कुछ तो शर्म करा। तू खुदे शर्म करत है ना, तू छोड़ दे, तोहर तीन तीन लड़का कमात हैं, का बनाए बिगाड़ लेत है? अरे हम ना बनाए, तोही ना भीख तो ना मांगत है। चला, हमें तू भीख मांगे दे, हमरो लड़का का नौकरी पाई जाई, हम भीख मांगब छोड़ दे। नौकरी पाई जाई? काहे ना पाई जाई नौकरी? तोहरे बतिया से ना पाई जाई? हम भीख भले मांगत है, लेकिन ओके पढ़ावत लिखावत है। हम वो देखा तू भीख मांग कैसे ओके नौकरी दबावे ले? अरे जा, तू अपन काम करा, हमें जौन करे हम करत है। तू के है बीचों में टपके वाला? जा, जा, भीख मांगा, जा। बकचोद नहीं तो, जा तू अपन काम करा। जा, जा, निकला, भीख मांगा। ए भैया, घरम केउ बा हो? का चाचा? ए भैया, भीख मांगत है, दू चार 10 रुपया भीख दे दे। जात रहे चाचा सुरती लेवे, तोहूँ जौन गलते टाइम पे पहुँची है। हला 10 रुपया हो। ए भैया, भगवान तोहार भला करें, बहुत बढ़िया भैया। ए भैया, केउ बा हो? ए भैया। का हो चाचा? ए भैया, तनी 2-4 रुपया भीख दे भैया, भीख मांगत है। अरे चाचा, तू बुढ़ाई जा मर्दवा, ये बुढ़ौती में भीख मांगत है? का करी भैया, हमने भीख मांगब त के मांगी बतावा? तोहरे लड़का उड़का ना है का? लड़का हो भैया, पढ़त लिखत हो, भीख मांग के पढ़त लिखत हो, नौकरी पाई है तो हम छोड़ देब। तो लावा, हम नौकरी दे दी मर्दवा ने। तू नौकरी दे देबे भैया? अरे चाचा, हमरे अंडर में 200 आदमी नौकरी करत हैं। ठीक भैया, हम लिया के आवत है अपने लड़कवा के। लिया के आवा। ए झिंगना, झिंगना। का बाबू? अपन आधार कार्ड ले ले, मार्कशीट ले ले, चल एक जगह तोरे हम नौकरी की बात करे है, नौकरी कर। नौकरी करी? हाँ। कहो मर्दवा, ऐसे नौकरी मिली है जैसे तू बतियावत है? अरे सारे, हम बतिया है, नौकरी हम देवाई नहीं तोके, ते आधार कार्ड ले ले, अपन मार्कशीट ले ले। ठीक हो। चूतिया सारी नहीं तो। हला ले। हला ले ना सारे, ते हमरे सथवा चल। चला। को बाऊ, नौकरिया बिदा कहाँ बतियाए है यार? तै खाली हमरे सथवा चल, अब पता चल जाई तोके। तनी तै 1 मिनट रुक, जुगनुआ सारा सुबेरे मिलल रहा, बहुत हम्मे ताव मारत रहा। काहे भीख मांग के पढ़ाई लिखाई के अपने लड़किया के नौकरी देवा देबे? चल ओनहु सरऊ के लियाए चली, ओनहु देख ले। चला। ए जुगनुआ, जुगनुआ, ए जुगनुआ। का मर्दवा, कैसे बड़ा ताव आवत है? काहे ना ताव माई, सुबेरे मिला रहा, सरऊ कहत रहा, भीख मांग के अपन लड़का पढ़ाई लिखाई के नौकरी देवा देबे। सारे हमार लड़का नौकरी करे जात बा, चल तहूँ देख ले। नौकरी करे जात बा? हाँ, तुरंते चल हमरे साथी। चला देखी। आवा। ए भैया, निकरा घर से, अपने लड़कवा के लिया का आइए हम। का चाचा? लिया का आइए लड़कवा के। आधार कार्ड और मार्कशीट। हाँ, ठीक हो। ले भैया। को भैया, कैसन थरिया देते हमरे लड़कवा के? अरे चाचा, ये क्षेत्र में हमार 200 आदमी भीख मांगत हैं, यो नेक संगा भीख मांगे। ई कौन नौकरी देते है भैया, तू भीख मांगे वाली? बहुत बढ़िया नौकरी बा कालू भैया। अब जा बापू भीख मांगे आपके साथे। अरे चाचा, एके 3000 रुपया महीना देब हम, महीना। अरे भैया, तू तो गजब नौकरी दे दे, हाँ। जा भैया, जा।